नमस्कार दोस्तों, आप देख रहे हैं उन्नति फिल्म्स हाउस और मैं हूं आपका साथी रमेश दुबे रमेशवा। दोस्तों, पुलवामा में घटना हुई है जो अभी भी इस समय पूरे देश में जो चर्चा पर है, उसी पुलवामा घटना के चर्चा करने के लिए आज हम आपके बीच बुलाए हैं। एक ग्रामीण बहस होने जा रही है। इस बहस में आज हमारे साथ हैं ग्रामीण क्षेत्र से आई हमारी निहोरन चाची जी और हमारे स्टूडियो में आज आए हैं लुटावन चाचा जी और हमारे नंगा मिश्र जी। आप सबको प्रणाम करता हूँ। और सबसे किनारे पे बैठे हैं हमारे कनौलाल चाचा। चाचा जी, बहुत बहुत स्वागत है आज हमारे स्टूडियो में आपका। तो आज इन लोगों से बहस छिड़ेगी और आज वार्तालाप होगी कि पुलवामा घटना, जो हमारे जवान शहीद हुए हैं, उसके बारे में इन लोगों की क्या प्रतिक्रियाएं हैं, क्या नजरिया है, क्या कहना चाहते हैं। तो सबसे पहले हम सवाल शुरू करते हैं और जानना चाहते हैं निहोरन चाची से। निहोरन चाची जी, आप बताइए कि जो हमारे जवान शहीद हुए हैं और आज पूरा देश रो रहा है, पूरा देश गमजदा है, तो इसके बारे में आप क्या कहना चाहेंगे निहोरन चाची जी? पेट भरत है, का कही, जब से सुने हैं कि हुआँ 40 लड़के शहीद होइ गए, 40 42 जवान शहीद भए। हाय दादा, सबसे अन्न नाई खावा, अन्न नाई खावा, कस के खाई लेई। अरे दादा, भले नहीं पैदा किहन है, भले माँ एको जन का हम नहीं पैदा किहन, लेकिन वो तो पूत है। वो हमार भैया, ये उनके संस्कार आए कि उनके अनुशासन नहीं रखिन तो उनके घर के लड़के बिगड़ गए। देख रेख नहीं भवा तो आतंकवादी होइ गए, आतंकवादी। एक हमरे सबके घर के लड़के आए, संस्कार में रह के पढ़िन लिखिन, संस्कार में रह के आगे बढ़े। हमरे सब महतारी पैदा किहिन, सेवा पानी कइके उनका देश के सेना में भर्ती कराएन, तो देश के रक्षा करत हैं। यह का कहत हैं असली संस्कार। वो बच्चा हमार, का हमरे भारत में नहीं हो सकत है उनके में, लेकिन भगवान न करे, हमें नहीं है, क्योंकि भारत देश है, यहाँ देवता पितर के देश कहा जात है। यहाँ पहले ई है कि पहले तुहका सम्मान करबे, पहले तोहरे खातिर मूड़ कटाए डरबे, नेकी के बदी करो, चाहे हमरे साथे, चाहे जवन करो। तो महतारी बाप का सही संस्कार देक चाही, चाहे जवन देश हुए, चाहे चीन हुए, चाहे पाकिस्तान हुए, चाहे जवन देश हुए। मजाल है, अगर हमरे देश के फौज, हमरे देश के सेना वाले चाह लें, तो मजाल है, उंगली आप डाक लिए, उंगली उठाए सके, लेकिन का कर, यहू देश में तो बहुत जने गद्दार हैं बच्चा। यहू देश में देखी थे हम, टीवीया पर दिखावत है, वहाँ सब दल के नेता लोग बैठा था, बड़ा हुआँ देर तक घंटा घंटा बहस चलती। हाँ भाई, कहें ये राम के जयकारे न लगाए पइहें, उनके ई ना कह पइहें, उनके ऊ ना कह पइहें। यह जौन भवा है, 40 लड़के शहीद भए हैं, एक महीना तक वह बहस चलाया। ये बच्चा, तू एक महीना तक नहीं चलायो। हाँ, एक दिन के बाद हमारे सबके पहुँचाई दो, जेके तक पहुँचावे के, देश का सुनाई दियो, सुनाई दियो। ये रोज रोज वह खिचड़ी नहीं चुरायो हो। नहीं, जेकरे घरे ई घटना भय, तो देखत होई। घाव काहे हरा करो कोई, अगर मरहम न लगाए सको। चाची जी, जिस तरह आज आपके आंखों में अश्रु हैं, जिस तरह आप रुआंसी हो चुकी हैं, इसी तरह पूरा देश रो रहा है। बच्चा हमारे, उन्हों सबसे कुछ पूछो, हम ना कह पाए कुछ हुआ। तो ये अभी तक आपने सुना हमारी निहोरन चाची को, और दूसरी मुलाकात हम करेंगे, दूसरी वार्तालाप हम रख रहे हैं इस समय हमारे अवध क्षेत्र से ही आए हमारे लुटावन चाचा से। भैया, हमार प्रतिक्रिया अगर पूछियो तो लुटावन का यह एक प्रतिक्रिया है कि खून के बदला खून, मार के बदला मार, और तब तक मार जब तक फैसला ना हुई जाए, हमार तोहार बिल्कुल आर पार के लड़ाई ना हुई जाए। अरे दुख पूछत हो तू सबे, दुख तो हमका अतरा भा है। सब सेना के गाड़ी जाए रही है लाइन से, सब गाड़ी जाए रही है, कोई कहूँ मस्त है, कोई कहूँ मस्त है, वहाँ हमार जवान बैठा है, हमार सब बैठा है, कोई अपने बच्चन के याद मा है, कोई अपने देश के याद मा है, कोई पापा का कहिन अगले महीना में छुट्टी लेके जब आयो बेटा तो ई किन जाई, ऊ किन जाई, महतारी के कोनो बात याद के सब अपना खोए हैं, कोई प्लानिंग मा है, देश के प्लान मा है कि हमका जाए के है, हम जहाँ पहुँचबे तहाँ के हमार मिशन का है, का हमार हमसे उच्च अधिकारी हमका का समझाई नहीं, या बाहर सब पर मंत्रणा करते हुए, बात करते हुए जात है, तब तक देखिन एक ठो मेहरा, एक ठो मेहरा लइके स्कॉर्पियो वहाँ धइके बम सम बारूद सारूद धइके बस गाड़ी ठोक दीस। एका मर्दगी नहीं कहत है, एका मर्दानगी नहीं कहत है। बताए के तैं दिन बद के देखो कि फलाने टाइम तुसे मिलबे और फलाने टाइम तुसे लड़बे हम। तो हमरे भारत देश के जवान हुए और चाहे पूर्वांचल के, चाहे बिहार के, चाहे यूपी के, कौनो सेना के जवान हुए या एक ठो छोट मोट किसान हुए, तैं बताए के मिलो मुन्ना, मारी ठेलारन दौड़ाई दौड़ाई हॉस्पिटल मारी हम। घर पीटना से मारी, जौने से धान गेहूं पीटा जाता, सरसों पीटा जाता, वहसे मारी हम, हमार ना लुटावन। आतंकवादी बना घूमत हैं, बिना बताए कोई ऊपर वार के, जो बहुत बड़ा तीस मार खाओ और बहुत बड़ा आतंकवादी हो, चाहे कौन मुल्क होए, चाहे पड़ोसी देश मुल्क होए, चाहे हमरे बॉर्डर के वही पार को हो, चाहे यही पार के होए, भारत देश पर नजर उठावे वाले के आँख निकाल लेई हम और लड़कन का दे देई कंचा खेले। गद्दारन के कौन भरोसा? उनके ईमान नहीं है, उनकी आँखें में पानी नहीं है, वो तोहरे लगे बैठे नहीं है, तो पुट्ठा से दाग दे रहे हैं। ये मेरे मनई है भाई। हमारा भारत एहमे नाई है, हमरे पूर्वांचल और यूपी अवध के मनई एहमे नाई है, हमरे भारत देश के मनई एहमे नाई है। वह मोछ तिरोड़ के चौथा हिस्सा शान से और मिले के है तो दिन दोपहरे मिल ले, आधी रात का मिले के है तो आधी रात का मिल लियो। और हथियार के बात करत हो, जतरा हुआ हथियार धरे हैं, जतरा हुआ बम बारूद से पटाखा से उ दगिहे तो धुआं उठी, उतरा तो यहाँ साधु चिलिम फूंक दिया था। हम आपन बात खत्म करी थे ही, अतरा ही कहा चाहत रहे। बिल्कुल सही कह रहे हैं चाचा जी। सुना आपने कि चाचा जी कितनी बढ़िया बात बता रहे हैं। दोस्तों, ऐसे ही होना चाहिए जिस तरह हमारे लुटावन चाचा जी बता रहे हैं। दोस्तों, आइए तीसरी मुलाकात करते हैं। हमारे बीच आए हुए हैं, यूपी से ही हैं और बहुत ही तेज तर्रार कहे जाते हैं और अपने वार्तालाप के जरिए काफी मशहूर हैं, हमारे नंगा मिश्र। कि ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का, इस देश को यारो क्या कहना। क्या बात है, क्या बात है नंगा चाचा, आपने बहुत बड़ी बात कह डाली। और देखा आपने दोस्तों कि नंगा चाचा जी शुरुआत कर चुके हैं, बहुत अच्छा लग रहा है नंगा चाचा जी। इस देश का यारो क्या कहना, हमरे देश के कोई बाल नहीं बांका कह सकत है, का जान लिया है। लेकिन का कह सकत है? गद्दारी कइके चुप्पे आड़े होई के मार सकत है। बताए के कोई कुछ करे? लुटावन भाई अबे बताई, बहुत सही बात बताई, हम समर्थन करी थे बात के। ते दिन दोपहरे बता के करो, ये पीछे से वार करता है मेहरा। जब मेहरा होता है, दोगला होता है, वो पीछे से वार करता है। और जब मर्द के बच्चा हुई, वो बदके मारी। जौने दिन से नंगा सुनी नहीं, वही दिन से दिमाग हमार जानत हो, एकदम दिमाग नाचा था। ए, हमार तो मन कहे कि हम पैदल ही दाबी पुलवामा। कौन जगह है? कश्मीर। पैदल ही दाबी, लेकिन का करिए, गाँव वाले से कहा कि तू अपने साथे चलो, देखे कतरा बड़ा वीर और कतरा बड़ा आतंकवादी है। नंगा अगर धई धीन गोड़ हुआ ना, हे नाय, नंगे के तब्बा लुटबा हम। असल लुटी है ना नंगा। हमरे देश के मनई, हमरे देश के मनई का समझता कि हमारा देश चूतिया है? हमरे देश में कोई नामर्द बसा है? नहीं है मुन्ना। हमरे देश में एक से एक वीर है। हमरे देश के जौन किसान के अंदर वीरता है, वह एक जवान के अंदर वीरता है। और साहब, ये देश में जो ये घटना भा, ये से पूरा देश दुखी है। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई के नहीं दुखी है, के के घर के बच्चा नहीं दुखी है, के के घर के मेहरारू नहीं दुखी है, सबे दुखी है। और सबे यह दुआ करते, सबे यह आशा करते कि ये मेर घटना अब ना हुई। हमका समझौता नहीं करे के है, हमका शोक नहीं मनावे के है, हमेशा दिल में ताजा रखे के ई जख्म। ये बात मरहम नहीं लगावे के तब तक, जब तक बदला नहीं ले लेगा। तो दोस्तों, ये थे हमारे नंगा चाचा, जिन्होंने अभी आपको बताया पुलवामा में शहीद हुए जवानों के बारे में। तो दोस्तों, आइए हम आपकी अगली मुलाकात कराते हैं। अवध क्षेत्र से पधारे हुए हैं आज हमारे स्टूडियो में, जो अपने वार्तालाप के जरिए काफी चर्चित रहे हैं, हमेशा डिबेट में बुलाए जाते हैं। तो आज हमारे बीच आ चुके हैं कनऊ लाल चाचा। कनऊ लाल चाचा, हम आपसे जानना चाहेंगे कि जो हमारे जवान भाई शहीद हुए हैं, इसके बारे में आपकी क्या प्रतिक्रिया है और आपको कितना चोट पहुंचा है जब हमारे जवान शहीद हुए? साहब, घटना तो बहुत बड़ी है, ये घटना बहुत बड़ी है। ये घटना के हम खिलाफ हैं, सख्त खिलाफ हैं ये घटना के हम। कि बिना न माने जड़ जड़ गए तीन दिन बीत, और लक्ष्मण बाण से मारिए भाई बिन होए ना प्रीत। ए भाई, प्रीत ऐसे ना होई जब तक डरोई हो ना। और हम कही तो वो डराए वाले का सही तरीके से डरवाओ तो डरा ही जाए। ए, ऐसा ना मारो, मारो तो मारबे करो ना, बड़ा मार दियो कि बिल्कुल जरिए उचित कह दियो भाई। कनऊ लाल के बात बुरा लाग गए होई साहब, तुमका तो बुरा नहीं लाग, तुमका बुरा ना लागे चाहिए। और भारत देश का जतनी जनता सुनत ही, हम उसे यह कहा चाहिए थे कि सभे मन लगाए के पढ़ाओ और खूब दौड़ निकालो। जतने युवा लड़के हैं, हर घर से एक लड़का फौज में, आर्मी में, आरपीएफ में जरूर पहुंचाओ मुन्ना। देश के जवानन के बहुत जरूरत है। और ये बुढ़वा है हमरे असस, ते उनका हौसला दिए, उनके उमंग, उनके जोश का बरकरार रखें। अगर वो पढ़े मन लगावत हैं, दौड़त हैं, तो बिच्चे में यहाँ भाई आवाज ना करें। उनका अपने मन से काम करे दिए। अब आतंकवादी वह आदमी बनता है जो दोगला होत है मुन्ना। जस खाओ अन्न तस रहे मन, समझो? हमरे भारत देश मा जे कुछ लोग हैं, कुछ हैं कश्मीर के तरफ हैं, कुछ हमरे देशों के लोग हैं जो गद्दारी करत हैं हमरे देश के जवानन पर। हम पिछली बार देखा, हमका बताइस कोई कि पत्थर फेंकी। बताओ, जो देश का रक्षा करते हैं, उनके ऊपर पत्थर फेंका तो कि उनके ऊपर फूल बरसावे चाहिए? जब वो जागत है तो घर में टांग पसार के सोवत हो, मेहरुअन से खूब मुस्कियात हो, भाई, लड़कन बच्चन का खूब खिलावत हो, दुलरात हो, शॉपिंग करत हो, मार्केटिंग करत हो, ये सब जात हो, बढ़िया काम करत हो, होटल में बैठ के बढ़िया डलिया डलिया भर खात हो। ई काहे खात हो? ई यही लिए खात हो क्योंकि हुआँ कोई जागत है, हुआँ देश के कोई रक्षा करत है। तो अगर देश के रक्षा और सुरक्षा दोनों चाहत हो, तो सभे एक होई के रहो, प्रेम से रहो। राम राज तब्बे आई जब एक दूसरे से प्रेम रखबो, एक दूसरे से मोहब्बत रखबो। एक दूसरे का काटे दौरी हो अगर, तो देश के विनाश होए टाइम ना लागी मुन्ना। हम अपन बात खत्म करी था साहब, आओ लोगों से बतवाओ। जय श्री राम। तो साथियों, ये थे हमारे अवध क्षेत्र से आए हुए हमारे डिबेट में, आज के इस ग्रामीण बहस में हमसे जुड़े रहे हमारी निहोरन चाची, लुटावन चाचा, आदरणीय हमारे नंगा मिश्र जी और हमारे कनौलाल चाचा। दोस्तों, हमारा ये ग्रामीण बहस आपको कैसा लगा? अगर आपको अच्छा लगा और आप इसका समर्थन करते हैं तो हमारे इस वीडियो को लाइक करें, शेयर करें और हमारे चैनल उन्नति फिल्म हाउस को सब्सक्राइब जरूर करें। नमस्कार।